अरे हो देखो, हो देखो, हमरे दीदी के गउँवा का मुनमुनवा। इहे लड़िकवा हो मुनमुन भुर्रा, जौन से कहरी चिट्ठिया लिखाई के दुम्मन भेजवा रहे तोहरे लगा। हाँ, हाँ, भली बा, उहे लड़िकवा हुआ। ए, बोलाओ हो, बोलाओ, क्यों जानी? अरे का बोलइबू, अपने आवत है, देखते नहीं लपकल। ऐसे यहाँ आइगा मुनमुनवा, सोचे वाली बात है। जैसे पंकज आए गए रहे वैसे और कैसे। आई जाए लगा, ठीक है, कुछ रहो मिलवे करी। सही बात है, हमें तो ऐसे टेंशन है। ई तो गर्मियों स्वेटर पहिने है लड़िकवा। काहे इतना देख के हंसत हो? ये तो गजब बोलत है। हमरा गजब बोली तो तू गजब बोली तो काहे हमें देख के कहती तो गर्मियों स्वेटर पहिने है? तो तुम्हें नहीं कही था कुछ कि बनरी नेस लागत है एकदम। अच्छा बताओ, दसौ लोग एकदम बनरी नेस लागत है कि नहीं? बड़ी बात ही आवत है। अरे गर्मियों में स्वेटर पहिने हो तब कही है, काहे रिसियात हो मुनमुन? कैसे मुनमुन तू यहाँ आई गयो? वो हमरे कॉलेज के गेट पर। केहू और है तोहरे सथवा का? हाँ, हमरे सथवा बाटे, पहिले हमसे निपट लियो दे जे हमें देख के हंसी है कि स्वेटर पहिने है। अरे तो पहिने हो तो कही दा है। बिना कुछ जाने बूझे पहिले बोली ना दियल करो जानी, गर्मी में ठंड करत है, ठंडी में गरम करत है कपड़ा। अब तो बड़ा वीआईपी है तहार कपड़वा। हमें जे जनी है, ते जनी हलब्बी है। ओ देखो। जे अपने बरवा में लाल लाल कलर का मेहंदिया लगाए ही, ब्राउन कलर का उनका बरवा है, लागत है बरगंडी मेहंदी लगाए रही। हाँ, लगाए तो है काहे? अरे तहार अखिया हमें कुछ तिरछा देखात है। तब्बे तू चश्मा लगाए ही, लेकिन तो चश्मा के तरो से देखात है कि तू तिरछे ही है। ना कहो मुनमुन केहू का यस। अरे हो, तू केहू का बाकी लगाए रहत रह्यू का? हमरे दुम्मन दोस्त का तू कम देख के नाहीं हंसत रह्यू। खूब जानी तो तोहरे लोग आने का देख के हंसे वाली पार्टी हो। इसे सतर कहीं पहले मैं कह दी था। अच्छा छोड़ो, ये कुल बात सुनी तो तू चिट्ठी बड़ा बढ़िया लिखा लो। हाँ, हाँ, लिखैबू का कहूँ? अरे वो लिख लेथी, का लिखइहैं? जे ना लिख पावत हो तेकर लिखो। जे ना लिख पावत है ना, तेकर लिखे का जरूरत नाहीं है, ते अब तुहू का पढ़ाई दी। अरे बाप रे, पेट पिराए लगी है लड़के के बात सुन के। बड़ा बुझैया हो मुनमुन तू। ये तो सौ लोग अरे पेड़वा पर चढ़ के पंकज का बतिया कुल सुने रहन, फोन वाला बताई दी बोल रहा का? रहे दे, अभी नहीं बताई। तो केकरे साथे आ हो मुनमुन? ए, आज हमार पक्का दोस्त, पक्का मित्र यहाँ हाई स्कूल में ज्वाइन करा है, तो हमहू साथे बैठ लिए रहन, तो ई पता चला कि यहीं तार कॉलेजो है, तो कान ला लगे हाथ मिल ली। कौन स्कूल, कौन स्कूल मुनमुन, कौन स्कूल में ज्वाइन कराया है? देखियो, सुन के चौंकी गई। बताए दो मुनमुन, कौन स्कूल में तुमन ज्वाइन कराया है? अरे मिले के इरादा है का हो? बताओ मुनमुन, बताओ प्लीज। अरे हने बताई थे, बहुत एक्साइटेड लागत है सुने करती। प्राथमिक विद्यालय ग्राम कचकुचवापुर। तू मुनमुन मजाक तो नहीं करत हो? हमरे गाँव में? अरे, तो हमार गाँव हुआ है। वो देखो, दसौ लोग इनका गाँव ठहर गया, जहाँ तुमन ज्वाइन किहिन। कटी छड़ी तब बजी नगारा। अरे मुनमुन, कचकुचवापुर गाँव हमरे लोग का हुआ है। अरे मने हमरे गाँव का स्कूल पाए गए तुमन। प्राइमरी स्कूल हमरे गाँव में है, बीच गाँव में। बीच गाँव वाला नहीं, बगिया के लगे है। अरे उहे बगियवे के गाँव के लगा। ये दसौ लोग तब तो ये अब रोज मिली है हो। तुमनो तोहरे सथवा यहाँ है? कहाँ है? ए, वो यहाँ कहाँ है? स्कूल में ज्वाइन करत है, वहाँ का प्रधान अध्यापक ज्वाइन करावत है। जानत हो भुर्रा, अपने गौंवा वाले स्कूलवा पर ही दुइये मास्टर रहे, तीन होई गए। तो रोज तू स्वेटर पहन के आइबो। काहे हम स्वेटर पहन के आइबो? कोनो हम पढ़ाई का? तो तोहरे दिमाग में कैसा है कि चली कॉलेज पर भुर्रा होई है? अरे जब घर से चला गए तो ऐसे तिरपट्टे तोहरे गौंवा का रहिया रहा, जहाँ ज्वाइन करे के रहा दुम्मन दोस्त का। ओकरे बाद में सीधे हम सोचे नी कि लाओ देखी कॉलेजवा कहाँ है, कहाँ है, बस हेरत हेरत पाई गए। तिरपट्टे। का हंसत हो? तिरपट्टा है नहीं रहिया तोरे गौंवा से जब सीधे आओ। जौन कराला ऊपर वाले ठीक है कराला। अरे कहा पंकज का हाल चाल मिला रहा कुछ? अरे ये तो सबका जानत हो, बड़ा भेदी लड़का देखात है, भेद ना दिहो। वह हमहू कहे वाली रहन। पंकज का हाल चाल हम का जानी? अरे तो नहीं जानते तो हमसे सुन लिया, प्राइवेट नौकरी पाई गए, कंपनी में 1 लाख रुपया महीना। और हमरे दोस्त दुम्मन 40,000 रुपया महीना पइहे, बकिर तो ये सरकारी हो प्राइवेट। प्राइवेट नौकरी का कौन भरोसा? पैसवा प्राइवेट में ढेर बरसत है जानियो। कौनो अच्छी कंपनी मिला होई तब 1 लाख रुपया मंथली मिली। काहे तुहे नहीं खबर मिला का? नाही, इतना तो जनते है, सुनान रहा, फोन करे रही दीदी हमार कि दोनों जने नौकरी पाई गए। अरे तो सरकारी पक्का काम हुआ, प्राइवेट के कौन भरोसा? आजकल ना ऐसन ऐसन कोर्स चला है कि ओका कइले तो कंपनी में जॉब मिल जाता, चाहे छइये घंटा करो तब्बो पैसा बरसी। एकर बहुत भाग होई ते पंकज से बियाह करी और पंकज बहरिया ते बटोरी रुपया। देखो के समझ सुनावया है। हे बच्चा, इतने दिन से तहार राह देखत देखत आज ये तू गेट पे मिली स्कूली। ए हो मर्द की हो, तू तो ऊपर चढ़ी गयो। ए देखेन तो पंडित लागत हो। हाँ, हाँ, पंडिते हुई, कोनो काम है का? माथ देखी के, लीलार देखी के भविष्य बताई थे, देख ली। नहीं, हमारा ना देखो, जेकर भविष्य निहरम होए वाला हो, तेकर देखो। बच्चा, मथवा के लीलरवा देखइबू ना आज? पंडित जी बहुत देर तक खड़ी रहन, अब घरे चले दियो। ये मुनमुनवा खड़ा है, नहीं तो देखाई ली, तब बजा चुगली कई दी दुम्मन से। हे मुनमुन हे, अरे जाओ ना, तहर दोसऊ अब ज्वाइन कई के चला जाइए, बस रह जाबो यहीं। ए हाँ, बा भुलाई दे रहे हम। हाँ, भाग जाओ, भाग जाओ। अच्छा, हे, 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 जाए से पहले ही बता दो मुनमुन, बिहान से स्कूल आवे लगी है डेली दुम्मन। हाँ, तब और का डेली आवे लगी है पढ़ावे। ज्वाइन करे मतलब का हो, इतना नहीं जानती हूँ। ए बा, अम्मा जाए दियो। जा, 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 जा। गजब लड़का रहा हो, भगा फर्रा से। पंडित जी वह लड़कवा खड़ा रहा, तब हम नाई कुछ बोलत रहन, नाई तो जाए के चुगली कई दियत। पंडित जी हमार माथ और लीलार देख का आप भविष्यवाणी किहा जा, बतावा जा हमें कि हमार दुई जगह शादी का बात चलत रहा तो दोनों लड़के सरकारी नौकरी पाई गए। अभी बतावा जा कि दोनों में से कौन लड़का हमसे शादी करे के तैयार होई। हमें बहुत टेंशन है पंडित जी, और दोनों लड़कन का हमरे घरे ना फोन आवत है, ना फान, ना बात, ना चीत, ना कुछ, एकदम से जान लिहा जा कि शून्य है कुल। तो तू बचवा कौने लड़का से बियाह करा चाहत हू दोनों में से? पंडित जी, दोनों बियाहवा नंबर एक का है, दोनों में से कौनो लड़के पसंद कइ लिया, कौनो का तो नाई कौनो हाल चाल मिलत है। पापो हमार बहुत परेशान है, मम्मी हमार, दादी। पंडित जी, आपके ऊपर बहुत विश्वास करेनी, बताइ दिया जा इनका माथ देखी के। बच्चा, तोहरे माथ देख के यह पता चलत है तोहरे ऊपर शनि राहु का ग्रह बहुत करियर है। अगर बृहस्पति देवता का खुश कर ले जाओ तो तोहार बियाह जैसे चाहबू तैसे होइ जाई। तो बृहस्पति देवता का खुश करे करती का करी पंडित जी? दोनों गोड़ ऊपर कर लो, मुड़ नीचे। ना यार, मजाक ना करो। यहमा कुल मिलाए के तोहरे महतारी बाप का गलती है, बियाह देखी के छोड़े के नाई चाही। तनी भर कुछ दे लइका फंसाए रहता बियाह, अब हाथ से दोनों बियाह निकरे वाला है। अरे बाप, तो पंडित जी अब कौनो उपाय बताओ। उपाय है बच्चा, कहियो पढ़े आओ तो 1100 रुपया और चंदन का तुलसी का थोरे का लकड़ी अगर कहूँ मिली तो लिहे आयो, हम्मे दई दिहो, हम पूजा पाठ कई के तुहे माला दे देब, वो पहिने रहो। तो पंडित जी, वही मलवा से इनका बियाह हो जाई का दोनों? बहुत सही कहो, हमहू के लागत है। हमें लागत है जयमाल परी वही का, कहो पंडित जी। ना यार, तोहरे सब हंस के मजाक करे लागलू और यहाँ हमरे इतना टेंशन है। का कहा गया पंडित जी, तुलसी का और चंदन का? तुलसी का लकड़ी तो मिल जाई, चंदन का बहुत मुश्किल है पंडित जी। और 1100 रुपया का बात ना है, 1100 रुपया तो हम वैसे बटोर के धरे है गुल्लक मा। 1100 रुपया तो खाली पुजवा का रही, 500 अलगे दक्षिणो लागी बच्चा। पंडित जी, कुल इंतजाम करब, आप मंत्र पढ़ के माला हमें दे दो, हम सूट के नीचे अपने चोरवाए रहब, पहिने रहब। 6 महीना सूटे के अंदर चोरवाए रहो, केहू देखे ना पावे। ओकरे बाद जैसे चाहबू तैसे तहार शादी होइ जाई। ठीक है, ठीक है पंडित जी, हमरे लोग का चले दियो ना, नहीं तो बहुत देर होइ जाई और हम इंतजाम कई के लाइके आपका दई देब कुल। ठीक है, ठीक है बचवा, हमहू के नाई छुट्टी है, जाइत है दूसरे जने का माथ देखा, भविष्य देखा। हम बड़ा बिजी रहित है, चलित है, बिहान कुल लई आयो। हाँ, हाँ बाबा, ठीक है। हमें तो लागत है ठगत है। हाँ तब और का, भुर्रा पगलाई गई, जैसे लिखा होई तैसे होई, ना माथा ना चाथा।